जान दा बेटवा। हाँ, काका। तू गाड़ी ले चला, गाड़ी ले चला। ना, ए गाड़ी भैया। ले चला, एका खड़ी करा। हाँ। तू गाड़ी उठावा, इनका ले चला, गाड़ी रखा घरे, बताई। इनकर माई बाप अइहें तब इनका गाड़ी दीन जाए, उनसे पहले चेतावनी दे के। दादा से ए, मुँह देखा। छेड़े हैं। का करता है? अरे, अपना से इनका मुँह पीट दे, तो मार, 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 मार। आवा दोनों काढ़ू, आवा। तो हम गुंडाई छारिन दे आई थी। चला, चला, ढकेल के, बैठा, हम ढकेल, पहले चला। हाँ, ले आवा गाड़ी। कहाँ गऊ? कहो। का बा? का भा, केस बहुत मोड़े हाथ ओधे बैठा है, टेंशन में? अरे, टेंशने वाली बातें है, का बताई? का भा? अरे, उहे सार लखुआ मिल गया रहा, जौन संतुआ कमेडिया वाला है। हाँ। अब बड़ा साला हमका हड़काए चमकाए रहा। का कहे? यस कह देब, ओस कह देब, तोहका ऐसे कह देब। साला बड़ा दिमाग खराब बा, का बताई हम। बेफर्जिन बोली से? फर्जी है और का, उसी हमसे कुछ कहे थोड़ी हो का। साला दिमाग खराब कर दिहिस। अब मिल जातन कौनो दिन हमका ना, इनका अब इतना तोरित कि इनके सारी जौन टे लोखई गाँव में घुस जात इनके। कहत रहे तो का, तो तू ओके साथ बहुत पकड़े रहा है। अरे का बताई, का जानत रहे इसे। तो कौनो चीज तोका कही थी, तू मनबे ना करत, हमार साथी है। तो आज जब बोलेन तो फिर साथी तोहार सारा निकर गया बा। अरे का जानत रहे इस तरह करिहें साथी हैं तो। तो हमका का सुनावत हा फिर? का बताई, बड़ा दिमाग खराब बा। हम मिल जइहें जौन दिन ना, तो बताऊ। चला पानी वानी उठ के पिया, तनी मूड तोहार ठंडाई। चल आओ, चल। अब। आंधर है का, तोका ना देखात बाटे? तू अबे हमका जनतू नाही, कैसे ही तू बोलत क्या? जैसे बोले के चाही, देखा ना, ना ऊपर चढ़ा देवइया है का अब गाड़ी? अच्छा, ई बताओ, तू केकरे घरे कहू जौन ई टटाक बोलत या? काहे, तू का करबा जान के? का करवइया? बड़ी नीक लागत या छम्मक छल्लो, और का है? तमीज से बात करे के औकात में अपने के सोच लहा। नहीं, का करबू? फिर बता दे, फिर का करबे, फिर एके सोच लहा तू। कुत्तौ नहीं के कमीनऊ। राह चला, लड़की छड़िया गाड़ी चढ़ा दिए ऊपर, इनका देखात ना बा। जबान सीधा कही बोला, औरत हो, औरत सीधा तोरो आँख भगवान दे या तू देख के रोड चला करा। जब चढ़ी होत गड़िया तो तोका बोले के रहा ना। ना तो का इतना रोडो छोड़ के हमरे ऊपर चढ़वा देवइया का? अच्छा जा, फालतू काम जिन करा, जा। अच्छा, मैं फालतू करता यही ना? और का? हाँ। एका जौन चश्मो लगाए है, एका देखात ना ना का? चश्मो के खातिर ना लगाए है। देखात न हो तो चश्मो का करे लगाई? तब अँखिया बंद हो के चलत गया था, जो गड़िया। अरे, अँखिया बंद होत तो तब तो एक्सीडेंट हो। एक्सीडेंट। औकात ना बोले का सोच ले, हाँ। चली जा, अब इज्जत से बात है। तू चला जाया, देख के चलावा करा गाड़ी। देखा, ज्यादा कचकचा जिन, चुप मार के चली जा। और जौन मारे आ तू ना, चलते हैं वहीं पता लगाए तू केकरे घरे कहू, तो हम बताई थे। एमू देखा, तमीज से बात करा, घरा का करबे तू जाए के? घरा चलत है तोरे बाप के लगे, तब वहीं देखा। बाप के लगे का हुआ? तू जौन आटा हमका मोरी गांजा रही, कौनो खेत के उचार के फेंकवा देवइया का? अच्छा जा तू महारानी, जा तू तो बताई। बदतमीज, मार के जितना बार आ ना, सब हाथे में ना गिरा दे, ना कहा तू अपने औकात में रहा। आज के बाद लड़की के ऊपर ना नजर उठा के देखबे ना, तोड़ उठबे तू। अरे भैया, चला भागा। हरे राम राम। का इन्हीं केकरे घरे बिटिया रही, बताओ ले भाई, दो चार चप्पल पाए होए, सारी बदमाशी घुस गई होत। रमुआ, रमुआ, बड़ा गर्मी है भैया, जाई घरे, ए तिरक केहू के मिले ना, नाई रास्ता में और केहू मिल जाए, ठोक ठाक दई है हमका तो। का जनी कहाँ चला गा है ये घूमे छुछुआए, इनके खाए पिए के सुध नाही रहत इनके। का बारे बरबरात है? अरे कहाँ गा है घूमे? गा रहे घूमे। का भवा? अरे का बताई रे, एक ठो आज रस्ता में लड़की मिल गए। हाँ। इस तरह तो हम देखबे ना भए केहू का। हाँ। अरे भैया, हम ओका थोड़ के कहे कैसे हा, कैसे नहीं। आ ऊ हमका चप्पल उतार लिहिस मारे के। भले किहिस, अच्छा भला। अच्छा, तू ही कहती बोलत अरे हाँ भैया का, ओकरी कहती ना रहा तो का तोहरी कहती का? ओस तो बहुत तोहार बहिना ना गुंडई चली है, तोहार गुंडई तोहरी गांड़ी में घुसुर गए सब। हाँ? अच्छा, बकवास जिन करा फालतू, समझू कि नहीं? बकवास करत है। चला जा, ऐसे गरम है खोपड़ी, और आए हैं चाव चाव करे। बचिया के मुँह ले। जाई भैया, तई नहाए धोए ली के। चलते पापा के बताए थे भाई, इनके जितना रंगबाजी है ना, सब एक दिन में घुसरवा ना दिन तो कहिए। बतावा सारे कहाँ घास बोई बा, जाम गया है। अब वहीं खाए वाला होत तो सारे झांझा लाग जात। ए पापा, हियाँ का करता है तू? का बिटिया, घास उचारता ही। पापा बताई ना। हाँ। जौन संतुआ बाटे कॉमेडियन ना बनौते। हाँ, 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 लखवा, लखवा। हाँ, वो रोड पे जात रहे तो हमें गाड़ी लेके आवत रहे, गाड़ी हमारे आगे कइ देहेन। और ससुर तोका छेड़त रहेन है? हाँ, हमका छेड़त रहेन है वो। उनका हरामखोर का मारे हो तू चप्पल उतार के। मारे दौड़े रहे, कहा था चल तो तोरे बाप से मिलबे। आवे, आवे ससुर, उनके एक कुबरिया हम डाल देब। आवे। कहत रहन जाए, कहाँ गलती है हमार? बता, हम सीधे जाते हैं, लाइक हमारे कहती रोड कहती कइ देन गाड़ी हमरे आगे। अब तू कहाँ गए रहू? गए रहे हुआँ जौना चाची से मिले। चाची से मिले गए रहू? अच्छा जा घरे जा, पानी छानी पिया, उनका हम देखब ससुर कहाँ। जब बवंडर होइ गया, हाँ, कतौ बवंडर। हियाँ ना बगैर मारे छोड़ा जिन उनका। हाँ, हाँ, जा तू आवत बताए उनका ससुर कहाँ। ठीक बा। बतावा ससुर कहाँ, कतौ रोडे बहिन बिटिया जाए ना पावे। का ससुर कहाँ, इनका हम लुखाई, इनके हम मुँह में डाल देबे। आवे तो बताई इनका ससुर कहाँ। आवा सारे। चलते तनी पानी पिए, तनी खटोला तनी आराम कर लिए अब। का जनी कहाँ सबेरे सबेरे निकर जात हन, घूमे लागत हिन, न खाए यहाँ, न पिए यहाँ। का भा? का बात? कहाँ गए रहे? चला गए रहे, कहती अंकित रहे, हम सबके बैठे रहे। खाए पिए के सुधिन ना आया तोहरे। अरे खाए पिए के तू कहा दिया, उ ससुर जौन टे लोग जौन है, जौन बतावत रहे वो दिना। का भा? भगत के बिटियो के छेड़त रहा। तो? आ चल तई भगत खियाँ आवा चली। चला। सबके प्लान बनावा जाए, कसारी पकड़ के कूटा जाए। हाँ, चलो, ओकर गोड़ हाथ तोड़ दी थी हम, ओकर फुरफुर कर दी थी। उधरे, उधरे ना। दोना काढ़ू, बहन बिटिया छेड़त रहा थी हमेशा, जब ना तब देखा। राम, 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 राम। अरे काका, जय राम जी की। जय राम जी की, जय राम जी की। आओ नन्हे बेटवा, का हाल चाल बा? ठीक है काका। भले यहाँ? हाँ, बढ़िया है। कहाँ पतोहिए के लिया के जाता है? अरे पतोहिए के तोहर लिया के बिना है कि अब का बताई, कहत नहीं बनता है। बताओ, बताओ, बैठा पतोहिया, बैठा। बैठा। का भाई? का भा पतोहिया? हाँ, पगड़ी सगड़ी उतार के हम बहाए थी, बैठा था ही हम। का भा? का भा का? तू पंडित भा हा ये माला जपत हा? आओ का करी पतोहिया बुढ़ाई दा? भगत भा हा, बिटिया बहिनी छेड़त हा, रस्तम भगत भा हा ये। हे, उ संतू कॉमेडिया वाला ना? वाह, वही बिना तो आए तोहरे लगे। अरे पतोहिया, तू छेड़िस का? नाही, हमरे आदमी छेड़त रहे। ए सरवा, आदमी के छेड़िस त का पाइस? अरे काका, हम आवत रहे सार, हमका मारे और एक धमकी देत रहा। अच्छा? हाँ। इतना बड़ा रंगबाज हो गया है सर? हाँ काका। कहा थे नन्हे बेटवा? हाँ काका। चलता सारे कहाँ हुई रास्ता कहीं रोज जात है। इहे हमहू कहे आए कि चलाओ चली, आवे के समय भय आया सारे। अब मिल के ससुर कूट दीन जा करे रे। धोआ तो उनका कूट दीन जाए। उनका सारा लफाई हेराई जाए। सारे उनके गाड़ी में घुस ए जाए। पापा। हाँ बिटिया। का भाई होत बा? का होत बा? जौन तोरे साथे भवा है रस्तवा में, वह नऊ के साथे भवा बेचारू के। अच्छा, नऊ छाड़त रहन है? हाँ, हाँ। अरे बेटी, हमका तो मारे के धमकी देत रहा ससुर। मारे ना आए तो भैया। अब हम अकेले रहे, का करी अब? अब अकेले रहन कुछ कह ना पान, तो कब मिल के वो कुटान कुटान चले लाए ना रहा, ओही ला, ओही ला है ये आउगा कामे करता है। बतावा, हमहू जात रहे चाची खिया, तो हमहू छेड़त रहा रास्ता में। बतावा। तो का छेड़न, इनका छेड़न। ए बिटिया, हाँ, पापा। हम तो कहा था ही ना, चला, चार जने होइ गया है, वही रस्तों के साथ जात है। हाँ, चला, धइ ठीक है। कूट दीन जा सारे कहाँ। ठीक है पापा। हैं? हाँ, चला, चला, ठीक बा। चला, चला। देर जिन करा। चला, नन्हे भाई। चला भैया, चला। चला बिटिया, तू माहिरा रही है, ज्यादा सुनवाई होए। चला। चला। आज उनका बगैर मारे छोड़बो न करब, कुत्ता हरामजादी का। सबको सपोर्ट को करके लिया जात है। नाहीं पता ये, चला, उनका ससुर के हम बताई थी। चला। चला, बगैर उनके मारे हम रहब ना। चला। मार मार के जितना मोड़े के बार उनका ना गिरा दिन, मोड़े हाथे में तो कहिए। ए दादा, तई रुका। का भैया? कहा तई? एक ठी यार कार हमका लड़की मिली रही, बड़ा उल्टा सीधा बोलत रही और पियर पियर सूट पहिरे रही। पियर पियर सूट? हाँ। और केकरे घरे के आऊ? केकरे घरे के? हाँ, उन्हीं भगत के बिटिया या, भगत, भगत। अच्छा। केकरे भगत, हाँ, कंठी उंठी पहने रहत हैं भैया, उन्हीं के बिटिया या। चला ठीक है। हाँ। और बदतमीजी करे यहाँ, यही बिना तोसे पूछत है। नहीं भैया, ऐसे चला जाया। हाँ। तू यहाँ उनका घर है। चला ठीक है। हाँ, ठीक भैया। जा। ठीक भैया। गड़ियो हमार खराब होइ गया है। आवा जल्दी। हाँ, जरा सा अरे, रुक, रुक, रुक। यहाँ है, ये नहीं है, ये नहीं है, ये। अरे। का बाबू, पहले चश्मा दे। ये नहीं है। पीछे तो छेड़त रहे सारे। हाँ? ए बुढ़ऊ, रंगबाजी जिन देखा, बता दे। पहले गाड़ी पर से उतारा। मार सारे का, मार सारे का तो, मार। जाता है, नहीं। ए, का बा? ए, का बा? कॉलर पकड़ के। अरे नहीं, तो महिला छेड़बा सारे। छेड़बा? मार, मार बेटी, मार। मारबा तू? मार, चप्पल मार का। एका गिरा के मार पहले, गिरा के मार, गिरा का। मारेगा। गिरा। होती गाड़े कहाँ? आज इनको मार के छेड़बा? छेड़बा बाबू बेटी का? हाँ, भागा, छेड़बा? हाँ? छेड़बा बंद कर, हाँ? भैया रुका, इनका, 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 एका गाड़ी वाला चल के खड़ी कर। छेड़बा? गाड़ी जिंदा है, नहीं, नहीं, छेड़बा? ना, एका दोनों करे, गाड़ी जिंदा है। गाड़ी, बदला। ससुर कहाँ? छेड़बा? गाड़ी जिंदा है का, दोनों काहे का? बहन बेटिया गाँव चला, छेड़बा तू? हाँ? दोनों काहे हुलते? अब न कर। का यहाँ कर, का यहाँ करती है, हाँ? एक दाना तो हरामजादा लगे। बात रहत है। जान दा बेटवा, हाँ, काका। तू गाड़ी ले चला, गाड़ी ले चला। ना, ए भैया, चला के खड़ी करा। भैया, तू गाड़ी उठावा, इनको ले चला, गाड़ी रखा घरे बताई। इनकर माई बाप अइहैं तब इनका गाड़ी दीन जाए, उनसे पहले चेतावनी दे के। दादा से मुँह देखा। छेड़े हैं। का करता है? अरे, चप्पल से ना पीट दे, तो ना। मार, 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 मार। आवा दोनों।